दुल्हा के दीदी बड़ी रसीली, दुल्हा के दीदी बड़ी रसीली, कबो जाले लखनऊ तो कबो जाले दिल्ली, कबो जाले लखनऊ तो कबो जाले दिल्ली। बेचेले दही ललचावेली, बेचेले दही ललचावेली। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। निपोरा लगाए हैं कब्बे से। अरे जो एक आखर कहि दिहन कि बिना चरपहिया गाड़ी लेहे हम खिचड़ी ना खाबे तो ना खाबे। ओमन का गाना गावती हा, का बाजा बजावती हा। हमार ओतनी औकात ही नाई ना, हम तोहे चरपहिया गाड़ी कहाँ से दी? अरे चाहे जहाँ से दिया, बिगहा बेचा, घर बेचा, दुआर बेचा, जेवर बेचा, जेवरात बेचा, बकरी बेचा, भेड़ा बेचा, छगड़ी बेचा, गाय बेचा, भैंस बेचा, खुदे बिक जा, लेकिन हमें चरपहिया गाड़ी दिया। आ रा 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 भैया, वीडियो के ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखबा तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आप हंस हंस पोक पोक मरिए। और भैया, अगर आपका हमार वीडियो देखे के बाद में इतनी मजा आए तो आप नीन भरक हमरे ताईं एक ठी काम कइ दीहें, हमरे वीडियो का लाइक कइ के और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कइ दीहें और हो सके तो हमरे वीडियो का शेयर कइ दीहें। तो चला भैया, फिर आज के वीडियो देखा। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। अरे पौला दहेजवा में घड़ी सिकड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। अरे पौला दहेजवा में घड़ी सिकड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। अरे सोने की थाली में जौना सजाई, सोने की थाली में जौना सजाई, अब काहे बैठेला गलवा फुलाई, अब काहे बैठेला गलवा फुलाई। दूल्हे के अंगुरी में सोहे मुंदरी, दूल्हे के अंगुरी में सोहे मुंदरी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। अरे सोने की थाली में जौना सजाई, सोने की थाली में जौना सजाई, अब काहे बैठेला गलवा फुलाई, अब काहे बैठेला गलवा फुलाई। दूल्हे के अंगुरी में सोहे मुंदरी, दूल्हे के अंगुरी में सोहे मुंदरी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। दही बेचे औली धीरजवा के नार, कहा लेला दही ललचावेली। दही बेचे औली धीरजवा के नार, कहा लेला दही ललचावेली। दही देख बुढ़वन के लार चुई चुई जाए, कहा लेला दही ललचावेली। दही देख बुढ़वन के लार चुई चुई जाए, कहा लेला दही ललचावेली। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। दही बेचे औली धीरजवा के नार, कहा लेला दही ललचावेली। दही बेचे औली धीरजवा के नार, कहा लेला दही ललचावेली। दही देख बुढ़वन के लार चुई चुई जाए, कहा लेला दही ललचावेली। दही देख बुढ़वन के लार चुई चुई जाए, कहा लेला दही ललचावेली। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। दुल्हा के दीदी बड़ी रसीली, दुल्हा के दीदी बड़ी रसीली, कबो जाले लखनऊ तो कबो जाले दिल्ली, कबो जाले लखनऊ तो कबो जाले दिल्ली। बेचेले दही ललचावेली, बेचेले दही ललचावेली। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। दुल्हा के दीदी बड़ी रसीली, दुल्हा के दीदी बड़ी रसीली, कबो जाले लखनऊ तो कबो जाले दिल्ली, कबो जाले लखनऊ तो कबो जाले दिल्ली। बेचेले दही ललचावेली, बेचेले दही ललचावेली। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी, खाला खाला ए दुल्हे रखल खिचड़ी। अरे दूल्हे राजा, तुहें हम इतना गौनई सुनाई दिहन, कम से कम अब तो खिचड़िया खाई लिया। तू चाहे गौनई सुनावा, चाहे बाजा बजावा, हम खिचड़ी ना खाबे तो ना खाबे। ठान लेहे हा? हाँ, ठान लेहे हई। निपोरा लगाए हैं कब्बे से। अरे जो एक आखर कहि दिहन कि बिना चरपहिया गाड़ी लेहे हम खिचड़ी ना खाबे तो ना खाबे। ओमन का गाना गावती हा, का बाजा बजावती हा? हमार ओतनी औकात ही नाई ना, हम तुहें चरपहिया गाड़ी कहाँ से दी? अरे चाहे जहाँ से दिया, बिगहा बेचा, घर बेचा, दुआर बेचा, जेवर बेचा, जेवरात बेचा, बकरी बेचा, भेड़ा बेचा, छगरी बेचा, गाय बेचा, भैंस बेचा, खुदे बिक जा, लेकिन हमें चरपहिया गाड़ी दिया। हम तुहें चरपहिया गाड़ी कहाँ से दी, मैया रे मैया? बहुत गरीब मनई है हम, दैया रे दैया। चुपचाप खिचड़ी खाए लिया, हाय मैया। हमार बिटिया बियाह के लेके चला जा, हाय दैया। हमार इज्जत ना लिया। अरे अब रोए काम थोरो चले, उ चरपहिया गाड़ी मांगत बा, तो ओका पट से चरपहिया गाड़ी दिया और चट से अपनी लड़की के विदाई करावा, कानी का रोवत यहा। भगवती कटऊ चुप रहा, नहीं तब तोर मछिया उखाड़ लेबे हम, जौन तू बहुत चट्ट-पट्ट करता हा। तो बिना तू चरपहिया गाड़ी लेहे खिचड़ी ना खाबा? हाँ, ना खाबे। तुहें चरपहिया गाड़ी चाबी चाही? हाँ, चाही। लिया भगवती कटऊ चार पहिया चाबी। जियो बूढ़ा, तू तो मजा लाई दिहू, मारियो करेजवा तर कई दिहू। भगवती कटऊ, ढेर मजा न लिया, कान खोल के सुन लिया। हमरे बिटिया का अगर तोहरे घरे तनिको दुख भवा, ओका ठंडी मा ठंडी लाग, गर्मी मा गर्मी लाग, नल से भर के पानी पिए के परा, बने खाना खाए के परा, तो खैर नाय न तोहार। तोरे सब जने के मारत मारत कचूमर निकाल लेबे, पिछवाड़ा लाल कइ देबे। काहे दहेज में हमहू चार पहिया गाड़ी देई, कौनो मजाक नाय। अरे बूढ़ा, तू बिल्कुल चिंता न करा, हम तोरे बिटिया का तनिको दुख न होए दियब। अपना भले फटीचर बन के रहबे, लेकिन तोरे बिटिया का रानी की तरह रखबे। ओका हम नल से पानी पिए न दियब, ओकरे तात समरसेबुल लगवा देबे, ओका हम जमीन पे चले न दियब, ओकरे तात फूल बिछवा देबे। लेकिन अब अपने बिटियवा के बिदैया करावा, लेट न करा, हमें घरहू प्रोग्राम करे के बाय। ठीक है, करावत है। चल रे, सब मिली घरे। चला अम्मा। अरे आ मोरी बहिनी, तू है हम खिलौली, पियौली बड़ा कैली, बदिया मा बियाह कई के तुहें विदा कर ली। अरे आ मोरी बहिनी, आ। यह दुखा हम ना सही पौली, रे आ मोरी बहिनी, आ। तोहार हर शौकिया हम पूर कर ली, तुहै नाम का दुख पहुँचौली। आ। तू हमरे साथे खेल खेलारी खेलली, अब दुलहिन बन के अपने घरे चली गईली। आ, अरे आ मोरी बहिनिया। अब ससुरे में बहिनी धाक जमाई के रहली, नाही तो ससुरे वाले तुहैं खाई जैली। रे आ मोरी बहिनी, आ। ससुरे में पति से आपन खूब गोड़ हाथ मिजौली, कबो न दुख सहिली। रे आ मोरी बहिनी, आ। बुढ़ऊ बूढ़ा के बात कौ ना मनली, ससुरे में धाक बनाए रहली। अरे आ मोरी बहिनी, आ। तोहरे जाए के बदिया हमरे सब अकेल हो गईली। अब हमरे सब आपन कपार फोरली, हमरे सब का करली। अरे आ मोरी बहिनी, आ। अगर हम तोहार रास्ता छकली तब न हम तुहैं रोकी पौली। अब तू हमारी बात यक्कौ ना मनली, अब तू अपने ससुरे चली जइली। अरे आ मोरी बहिनी, आ। बचपन मा हम तोरे खूब क्रीम पाउडर लगैली, खूब तोर हम कच्छा धौली। अब बड़ी होई के तू हमें छोड़ के चली गईली। अरे आ मोरी बहिनी, आ। तो दोस्तों, अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगी हो तो आप हमारे वीडियो को लाइक कर दीजिए। अगर आप हमारे यूट्यूब चैनल पे पहली बार आए हैं तो आप हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। अगर हमारी वीडियो में कोई कमी रह गई हो तो आप उसे कमेंट बॉक्स में लिखकर बता दीजिए।